नमस्ते। अरे सेठ, का हाल है? तोरे कमी रहा। अरे दोस्त। भैया नमस्ते। अरे नमस्कार, नमस्कार। अरे हमको कुछ खवाई दो भैया। चाय दे दो भैया, तू चाय नहीं। चाय ना हो, हमें समोसा देओ। जो ना ऑर्डर अरे देखो, कुछ ऑर्डर दो। पैसा वैसा धरे हो? यार जेबी में हाथ ना डालो यार। मैंने जेबी में हाथ डाला तो जेबी में हाथ डाला तो यार। अरे यार सेठ, तू तो भड़क जात है यार। दिमाग खराब कर दो। एक बात ऑर्डर दो ना, बताइए। ऑर्डर दो। सुनो भैया, अरे कुछ व्यवस्था शहर वाले बदल सकत है, लेकिन देहात वाले नाहीं बदल सकत लाओ है। भैया, लाओ। हरा मिर्चा है चाचा, लाओ तो। देहात के वही रूल रही। खाओ, खाओ, खाओ। तबे खाओ, हम आई थे हिसाब पे। भाग अर्जुन, भाग। बहुत कंजूस करत है यार। आज जाके मटर समोसा खाई, बदा बात चाय। तब ठीक, अब काट दी, बढ़िया काट दी हम। ये सब समोसा मटर खाए हो? अरे, अरे दोस्त। इतना दिन के बाद मिला तो बने यार, समोसा मटर ना खावा जाए। अरे सेठ कहाँ चला गया यार, देखात ना है भाई। मेरे पेशाब करे। पेशाब करे? अच्छा, अच्छा। रुको, देखी तो, हाँ? देख ली कहाँ रह गए। भाग करन, भाग। लगाई थे फोन उनके लगे। सेठ वो चला गया, वो चला गया। ये क्या नहीं निकल ली भैया? चलिए, हम निकल लिए। ए भैया, ए, कहाँ रहा? हाँ। पैसा के दे है? पैसा अब उन्हीं जात रहे नहीं रे। नहीं, हेरे ना जाए, पहले पैसा दे दे, तब जाए चाहे जहाँ जाए। चाचा, पैसवा तो हम ना लिए। ये सब ना हो सकत है यहाँ। फंस गए हो बेटा। चाचा, ये दो जने गए, ओकरे बाद तीसरे चला जाओ। पैसा तो ये हमरे यहाँ पैसा नहीं दे, जैसे भगोना धोवाई था भैया। हाँ भैया। चाचा, का करिए? सब काम ना है, पैसा दे दे या तो भगोना धो बैठ के यहाँ। आए कहियो ये सब काम ना होत है। चाची, तुम सारे कहाँ बजा के हमें चला वो सब तू जानो, तो सबके साथी बराती जाने। अरे, तोरे लड़का का था। ये सब ना हो सकत है, भगोना धो रहा हूँ, यहाँ, यहीं तक जाओ। आइब कहियो तो ये सब ना हो सकत है। अरे चाचा, अब नहीं, ना हो सकत है। अरे, पैसा दे के जाओ भाई यार, ये हमें काम गलत सब काम ना होता है चाचा, यहाँ। ना रखे ना, सुबह लेके संझा तक तीसों दिन हम ऐसे मिले थे भैया। चाचा, अब हम का करी? चाहे करो चाहे ना करो, लेकिन का नाम है, पैसा दे दियो तब जाओ। तो बैठ के यहाँ भगवान, ये सब काम ना हो सकत है। ना। चला गया कुल बर्तनों यहाँ माटी करो तो। दुनिया में कितना गम है, मेरा गम सबसे ज्यादा है। अब ये सारन से अब कपड़ों में कहा कि हमें तो चाय पियाओ। हाँ, तो बर्तन मजवाई डारे नहीं है यार दादा। ए भैया, साफ बर्तन धो, करायो रही, सब धोए के रखो। बिल्कुल जरा सा कहूँ भिनहुन ना लाग रहा चाहिए वहाँ। ठीक है चाचा, ठीक। हाँ। धोए दी देखो, आई है तो जाओ, शाम तक रहो आज। ठीक है। हम नहीं दादा। अरे दादा। का होइगा? चाचा, कब्बो नाई करे रहने दे। नाई करो, आओ साथी बराती लेके घूमो साथे। मैंने को लाग रहा है, उतना मारब हूँ। ठीक चाचा, ठीक, हाँ, सही, सही, बस जाने रहो, निकन निकन बेकार है, बहुत बेकार है। ठीक है, ठीक, हाँ, बिल्कुल पूरा बर्तन साफ हो चाहिए। ठीक चाचा, ठीक। हाँ, जरा सा गंदगी पसंद ना है हमें भैया। ठीक है। हाँ, पूरा दुख वगैरह हाँ, कान पकड़ो, उठो, बैठो। ऐसा ना आइबे साथी बिराती, कोई साथे ना आइबे चाय पानी पिए। हाँ, बस इतना समझे रहो भैया। दादा, हम जान गए ना आजकल। खाए खाए भाग जाइए अपना। भाई, ना देवे, कितना देर लागत है धोवत? आई तो चाचा, आई तो फंसाई जाइए हियाँ हम्मे। हाँ, चलो, भाई, बर्तन माजो। झाड़ू मारो, ओकरे बाद पूरे चौकी बेंच पर सब पे कपड़ा मारो। ठीक है चाचा। सेठ आप यह करो सारा दिन। सेठ बनत है, आवत है हियाँ तो भाग भाग जात है हियाँ, चलो हाँ, बम्बई वाले रहे, बम्बई। कलकत्ता वाले रहे। चाचा, पैसा तो वही सब नहीं देंगे, हमरे एक्को रुपया नहीं रहा। तू जाने, तोहार काम जाने, बड़ी बड़ी तो बातें करत रहो सबे। अरे, अब बैठा, का बताई समोसा चाचा? लाओ, मटर लाओ, चाय लाओ, हेऊ लाओ, होऊ लाओ। हैं? अरे, अब कोई बम्बई से आवा है, कोई हुआँ लंदन से आवा है, बड़ी बड़ी बातें। अरे, अब जेबन ठिकाना न रहा करे तो दुकानी पर कदम न रखा करो। अब तो वही सारे हैं, इनके अब का बताई हम, मिले तब बताई हम। क्या का सब धोए के बाद धीरे झाड़ू लगाओ, पूरा का नाम है, सब बेंचिन पर, चौकी पर से कपड़ा मारो। ठीक है चाचा, कह देबे, सब कह देबे। अरे बाबा। ए भैया, हियाँ कहाँ आके बैठ गयो? तब चाचा, अब तुसे कहना झाड़ू लगाओ। बर्तनवा माजन तो चाचा। नवाब हो का? उठा भले का। फंस गयो बेटा। चाचा, जाए दे चाचा। ये सब काम नहीं होता, कान पकड़ उठो बैठो। अरे चाचा, कान पकड़ उठो बैठो। पाँच बाजू उठो बैठो, दो, तीन, ना करो ऐसा। चार, पाँच। दोबारा तो हमें चौराहे नजर ना आयो। ठीक, जाए चाचा। हाँ, तो कहते लंदन से आए, दुबई से आए, हांगकांग से आए, दोबारा।